अरे, तो तुम लोगों की बातें सुनने में तो यही लग रहा है कि पत्नी इसी बंदे की है। हाँ साहब, पत्नी तो हमरे हुआ। एक दाईं नाहीं, हजार दाईं आप पूछ लिया जा, बिचवा मा हमार लड़िकवा खड़ियाए ही, पूछा जाए कि ओकर मम्मी के हुआ, ओकर पापा के हुआ। साहब, एक सारे क तो मन कहत पटक के लीद निकार ली। का हो साहब, कौनो सेटिंग वेटिंग मार लिहे हो उनसे सरऊ से का? थोड़ा तमीज से बोलो, नहीं हवालात का हवा खवाऊंगा। अरे तो साहब, अपने बगले में सार का खड़ियाए बाटे, ओकरे बाद वो हमरे भौजाई का कहत हमार मेहरारू हो, मने ई का कहवाई? साहब, इनके लोग के बाती मा ना उलझो आप, लड़िकवा से खाली इतना पूछ लो, के तहार मम्मी हुआ, के तहार पापा हुआ। साहब, ई दहिजरा क पुतवा जानत बा कि लड़िकवा हमार मम्मी हो, ये न पापा कहत है। हाँ, तो बताओ, आखिर कैसे तुमको वो उतना छोटा बच्चा मम्मी कहने लगा? साहब सुनो, हम बताइत है, हमरे भाई और भौजाई में होइ गया रहा झगड़ा, तो हमरे भौजी घर छोड़ के भाग गए रही। तुम तो चुप रहो, मैं तुमसे नहीं पूछ रहा हूँ, मैं मुजरिम से पूछ रहा हूँ। ये तो सारे। हाँ, बताओ, कैसे तुम घर से भागी थी? जा ये साहब, मने दादा ये सब तिल्ली में ताड़ पसावत हो, मने हमरे लोग के ऊपर तुम्हें विश्वास नाई है दादा, चलो गाँव घड़ी से पूछ लियो। मने साम तूलू हमरे देवरानी के बेटवा नरदहवा क मेहरारू हुए। ना विश्वास परे साहब तो जाओ देख लियो SD cartoon movie चैनलवा में हमरे बियाहे का कैटिस परा है। किसके चैनल में तुम्हारा कैटिस? ओ हो, तुम्हारा देखी देखा मैं भी कैटिस कहने लगा। किसके चैनल में तुम्हारा कैसेट पड़ा है शादी का? SD cartoon movie चैनलवा में बाकायदा जयमाल सिस्टम से बियाह भय रहा हमार। हाँ साहब, हमार मेहरारू यनही हुए, जाके चाहे वीडियो देख लियो। ना विश्वास परे ना साहब, तो 4-6 महीना होत है भौजी के हमरे बियाहवा भय, मने ओहमा बिडौआ में पड़ा है। बाकायदा लड़की उड़की देखाव के बाद जयमाल सिस्टम से भय रहा साहब, यस्ते से नाई। चुप रहो तुम लोग तो। जयमाल सिस्टम, जयमाल सिस्टम, लग रहा है कि जैसे नोखे में जयमाल सिस्टम। जयमाल सिस्टम तो अब सबके यहाँ हो रहा है। साहब, हम वहाँ मनई एक सथवा ना जा, चाहे जौन हुए। अरे चलो, जाओगी कैसे नहीं? हाय रे दादा, उलिस पुलिस से एकदम भरोसा टूट गए। मनिया बताओ, केकरे साथे बियाह भो, केकरे साथे पठाई देबो, कहो पुलिस साहब। मने तू हमरे लोग का समधी वमधी होई गहो का? तहार बिटिया हो कि चाहे जहाँ तू भेज दियो। हम्मे तो लागत है पुलिस साहब गाँव गढ़ी बोलावे पड़ी। अच्छा, उसमें गाँव गढ़ी का क्या काम है? हम लोग जांच पड़ताल अपने आप करते हैं। गाँव गढ़ी तो तुम्हारे फेवर में बोल ही देंगे। साहब, आप कुल बात छोड़ के पहले पूछो लड़िका से कि ओकर मम्मी के हुआ, ओकर पापा के हुआ। साहब, ई दहिजरा क पुतवा कुल जानत बा कि लड़िकवा हम्मा मम्मी कहत हो का दहिजरा क पुतवा क पापा। Keep silent. क्यों तुम दहिजर पुत, दहिजर पुत कर रही हो? मेरे सामने गाली दे रही हो, तुमको शर्म नहीं लगती? हाँ, जाओ और जनिक वीडियो देखा, भतार काटी, भतार काटी, कहे रहती, गरियावत ही, सोचत ही, गारी बल पर वीडियो चली। जरूरत से ज्यादा भतार काटो अपने वीडियो में कहवावत ही सब है, सोचत ही गरिवाइब, तब सब देखिहैं। अपने गिरेबान में झांक के देखो, वही कर्म कर रही हो, दूसरे को कह रही हो। किया, बियाह का आए रहो तो तमीज तनिको ना रहा, वकील तो तनिक तनिक होइगा है साहब। और जो तो साहब बहुत रिस लगवाइबो तो सौ सौ गारी अब पाइबो। ये मना कहते कि मुड़वा पटक पटक के केतना रोई। हाँ, ये तो अजीब औरत है भाई। साहब हो, अगर सही सही मुड़ पटक के रोई से कुछ भय, तो तू ही उल्टे जेल में जाबो, एका जान लिहो। कैसे लोग चले आए हैं, उल्टे हम ही को धमकी दे रहे हैं। कानून का कोई डर ही नहीं है इनको। साहब, आप कुल काम छोड़ के ही लड़िको से पूछा जा, के ओकर मम्मी हो, के ओकर पापा हो। ये हे साहब, अब एकर सारे के नतिया पकड़ के दबाई देबे, एकर सारे के है, एक बात रही गई कि के ओकर मम्मी हो, के ओकर पापा हो, सरऊ तोरे एकरे अलावा औरो कोनो प्रूफ है? साहब, हम तो कही तो का दहिजरा पुतवा का जेली में डार दियो। बच्चा चोरी के इल्जाम में खुद तुम जेल जाओगी, हमको बहला फुसला रही हो, सिखा रही हो कि उसको जेल में डाल दूं। उसको क्यों जेल में डालूं? उसके बच्चे को किडनैप किया गया है। बोलियो, अब देखो, अब काव काव पचरा हुमसा। काव कहे हो साहब, डिनकप के काव करे है कर मतलब? अरे किडनैप, डिनकप, किडनैप का मतलब होता है बच्चे को चुराई हो। अरे दादा रे, ये तो दहिजरा पुतवा कौने घरे चली गए रहन, 10 रोज करती मर्द झगड़ा कई खाई। आ एकर लड़का हम का करे चोराई सही बाबा, कहूँ तो 20 ठो पैदा कई के दिखाई दी। हाँ, गजब की औरत है सच में। हाँ तो साहब, काहे लड़का चोराई, मने ओकरे शरीरी में कोनो कमी है, जाओ डांगडरे से चक्का कराई लियो, चाहे तो घर भर दियो नाती पोतस। अजीब अजीब औरतें आ गई हैं, दिमाग खराब हो जाएगा आज हमारा। साहब, कुल काम छोड़ के फैसला कर दो, लड़का से पूछ लो के मम्मी हो के पापा। बोला सार, सारे नट्टी दबावे खाए। ए, मेरे सामने तुम उसका नट्टी दबाने को कह रहे हो? सीधे फांसी होगा तुम्हारा। ये नरदाही भैया, कुल मिला के लागत है तौल दिया है साहब का। चलो बेटा, बताओ तुम, तुम्हारी मम्मी कौन है और तुम्हारे पापा? मम्मी हमार हमार हथवा पकड़ के खड़ी ही और पापा हमार तोरे बगलिया खड़ा है साहब। झूठ, झूठ, सरासर झूठ। ए, तुम मेरे बगल खड़े होकर पर्र पर्र तब से कर रहे हो, तुमको बहुत ज्यादा दर्द हो रहा है। हाँ साहब, देखियो, दूध का दूध, पानी का पानी होइगा साहब। का हो भौजी, ऐसे चुप मारे सुनबू, तहार केस कमजोर हुआ था, बोलो। हमको तो लग रहा है इस दतचीदुर का ज्यादा हाथ है, ये बहुत बचाने की कोशिश कर रहा है अपनी भौजाई को। साहब हो, चलो अब तू गाँव गढ़ी से पूछो। अबहीं एक्को लड़िका ओकरे है नाई, वन्हन बिचवा रहा, बकिल तो लगार वगार लाग गए तो सुटुकि गए। हाँ, ये का दैजर पूत का, का करे लइ आ रहन अपने जू का मड़ी। अरे तो तू अपने मन के करैलू तो भोगो, का करे लइ आयू केहू के लड़िका वड़िका विपत करे करती, देखो नास नहीं का फंस गऊ तू। साहब हो, वह मनैया का मेहररुआ भाग गई रही, कान कहाँ झगड़ा कल्ला कइ के रिसिया के अपन लड़िका छोड़ि के। और यहाँ से हम अपने मर्द झगड़ा कल्ला कइ के रिसिया के चली गए रहन, तो यही मनैया का बहिनिया आ रही पानी भरा, तो हम कुल देख ली तो अपने घरे लिया ले गई। कहीं है कान का मेहरारू बेचारी हर हर भटकत ही, तो कहीं चला हमरे घरे, चला हमरे घरे, तो साहब इनके घरे हम चली गए, तो इनके मन मा पाप बैठ के धीरे धीरे हम अपन मेहरारू बनावे कोशिश करे लागिन साहब। तो इनके जौनी छोटका लड़िकवा बाई हम मम्मी मम्मी करे लाग रहा, जानिस कि हमार मम्मी आई गई। ऐसा भौजी एक सांस मा पूरी बात बताओ, नॉन स्टॉप रुको ना, ऐसा है एक सांस मा पूरी बात बताओ। ओकरिया बाद मा का भा साहब, ये हम ऐसे देखते देखत देखते देखत इनके माया जाग तो ये कहा था एक दिन कि चलो तू हमसे मंदिर मा बियाह कर लो, तो हम कहन कि अंदिल माने मंदिर माने हम कुछ नहीं समझी था, जाओ तू अंदिल मंदिर मा अपन मेहरारू हेर के लाओ, करो बियाह फिन से, हम बियाह करब भला हमार बियाह बाबा हमारा मरद है, एतना हम मुहात है। तनिक भर टिन्न फुन्न होई गए रहा साहब, तो हम अपन मरद छोड़ के चली गए रहन रिसियाई के, तो हम का जानी कि जेकरे घरे जाब ते ही हम अपन पतोह है ओते मेहरारू बनावे लागी। ओकरिया बाद मा 3 बजे पछी लहरा के उठी के हम भागे के कोशिश करेन कि मनैया तो हमसे बियाह करे के सोचत है। तो ई लड़िकवा पकड़ के अचरवा हमरे सड़िया करवावे लाग, "मम्मी ना जाओ, मम्मी ना जाओ।" तो हम सोचेन अब कुल मिला जाग जइहें तो हम भाग के जाऊ नहीं मिली, तहाँ एकर बहिनिया महतरिया यो मिल के अब हमरे मांग में सेनुर लगवा के बियाह करवा दिहे, तो हम भागे लागन साहब, तो ई लड़िकवा रोवे लाग, तो लड़िको के लेके हम भाग लिहन। ई मम्मी, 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 मम्मी कह के उ मिर्ची घरी मचा मचा रोवे लाग साहब, तो हम सोचेन अब लाओ लेके भाग जाई, हमरे दया लाग कि जाब अपने घरे दुआरे तो एका अपन खवाई पियाई, का करे के महतारी नाही, जब जवान होई जाई तो भेज देबे कि ये बहुत तोर माई हम नाही होई जाता अपने दादा माई लगे, लाके का छोड़ जाई तेरे घरे। यह कुल बात परा है साहब। हाँ साहब, सही सही है कुल बात है। हमार भौजी भैया से झगड़ा करके चली गई रही तो ये इनका बहिन मिली तो कहीं कि चलो हमरे घरे, चलो हमरे घरे, तो हमार भौजी चली गई रही साहब। तो भौजी का जाने कि इनके लोग के मन मा कौन लड्डू फूटत है। जब भौजी जानी पाई तो हमसे भागे कोशिश करी तो ये लड़िकवा इन्हें पकड़ के कहे लाग, "मम्मी, मम्मी, मम्मी।" तब भौजी का करें, अब लड़िकवा लेके भागी कि बस अब जाग जाए तो हम भागे नहीं दी यहाँ से। साहब, कुल बात छोड़ के आप पूछा जा लड़िकवा से कि ओकर मम्मी के हो, ओकर पापा के हो। ए सार, फिर तुरिया अनाज बचबो नाई सार, चलो बर हम तार खबर लीत है। ऐसा है ना, तुम दोनों भाई पुलिस के सामने हमेशा उस बंदे को धमकी दे रहे हो और धमकी देने के जुर्म में तुम दोनों को हवालात में बंद कर दूंगा। जब पुलिस के सामने धमकी दे रहे हो तो पीठ पीछे क्या करोगे? का हो पुलिस साहब, वह बगलिया खड़े खड़े हरदम कहत है कि पूछो साहब लड़िका से कि के लड़िका के मम्मी हो, के लड़िका के पापा हो, तो वन्ने तो नाई डांट पावत हो। और हमरे देवरू और मर्दू जो बोल दिया था तो जुरता हुड़क लिया था। वह वाली करे हो साहब कि मैं करूँ तो साला कैरेक्टर ढीला है, मैं करूँ तो साला कैरेक्टर ढीला है। अभी तो इस औरत के चेहरे पे जरा सा भी डर नहीं है कि हम जेल में बंद हो जाएंगे। ऊपर से गाना भी गा रही है कि मैं करूँ तो साला कैरेक्टर ढीला है, मैं करूँ तो साला। एक तो और गाओ, बहुत नीक गाओ साहब। चल के हवालात में बंद हो, आज तुमको छोड़ा नहीं जाएगा जो दांत निकाल के हंस रही हो। 24 घंटे जेल में सड़ना है, जब तक जांच पड़ताल अच्छे से नहीं हो जाएगी इस लड़के के गांव में जाकर, तब तक नहीं तुम जाओगी कहीं। सुनो जी, चल रहा हूँ तुम्हारे गांव में आज। जाओ ये साहब, रतिया भर दुल्हन बहुरिया के बंद रखबो बपई। ऐसा है, सब कुछ नियम कानून से थाने पे चलता है, तुम लोगों का नहीं चलेगा यहाँ। बाकी फैमिली के लोग जाओ, औरत को हवालात में बंद किया जाएगा और इस बंदे को लेकर इसके गांव जा रहा हूँ। चलो हो नरदहे भैया, ज्यादा जबरदस्ती नाई करे खा, रात भर हमरो लोग बंद रहब, काटी मच्छर, करनी फल मा पाही व भोगा। हाँ चल, चले खइया है, जब ठोकर खइहे तब तो सुधर के रहिहे। चल रे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी। चलो बाबू, का करी, अब रात भर बेचारी यहीं रही। अरे दादा रे, ये तो पुलिसवा दहिजर पुतवा तोर मेहरारू के साथे ऐसा हुआ है। ई दहिजरा सराप लागे तोरे पुलिसवा। चाहे जो तुम कहो, तुम्हारे सरापने से मुझको सराप नहीं लगेगा। और तुम लोग गेट आउट, क्यों नहीं जा रहे हो यहाँ से? चलो नरदहे, चलो, चलो। हे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, उठो, चलो। सब कुछ थाने पर नियम कानून से होता, चलो, जबरदस्ती नाई करे खाए। ये कहली पतोहिया, डेरायो ना बच्चा, फोन नंबर वंबर ले रहा, लगा दियो फोन, बतवा लेब हमरे लोग। हाँ, अब रखी है जब तक, तब तक रहो। अरे क्या जी, तुम लोग इतना सिखाने लगे, कहीं फांसी थोड़ी ना हो रहा है उनका। चलो, चलो ये भैया, चलो। अब भौजी अपन ख्याल राख्यो। ये का पिल्लवा दहिजर पूत का छोटके लवंडवा का तो हम अपने लगे नाई राखब, ओसे कह दो दहिजर पूत अपन लड़का लेके जाए। हाँ, तो जब लइके भागी रही तब नाई सोचे रही, छोड़ी के भागी होती, रोत रहा तो रोत सार। उहे कुल तो भोगी थे, गलती होई गई तो का करी?